अच्छा, ठीक है। सुबेरे उठ के आया, देखिया। जाती प्रधानवा लाए, अरे प्रधान लाए। देखा, बाउंड्री करवाए देते हैं यार, सही रही। ए दुबे। एकदम मस्त। हियाँ आवा, हियाँ आवा। का बा हो? ये दीवार काहे उठवाता है? हमार जमीन है यार, हमरा पैसा है, कुछ करी। हमारा ये रास्ता कहाँ गवा? रास्ता तोरे हम ठेका लेके बैठे ही। इतना बड़े पहाड़ पे हम चढ़ के उपजाब। काहे कि उपजा जाबे हो? काहे? हमरे दुअरवा के जाबे। ई रास्ता अटाए। रास्ता ना बा, जमीन ही हमार पट्टा कराए ही। कौन पट्टा? बेल्ट वाला कि चक्की वाला? पगले हा का यार, जाना था कुछ जमीन के बारे में? कागज पेपर होत है। कौन कागज पेपर? हो रहा का? हाँ? जा, हम ना कुछ करब एका, जौन करे के होई कइले। देखा, कल सुबेरे उठबे त ई टूटे मिली, नीक सुख से ना खड़ा रही। कल आया देख ले। अच्छा, ठीक है। उठ के आया, देखिया। जाती प्रधानवा लाए, अरे प्रधान लाए। जा। अरे प्रधान जी नमस्कार, प्रधान जी नमस्कार। ठीक है ना? अच्छा हो प्रधान जी, गिर परी में इतना झटका देवे। और लोग, का हाल है भैया? और सब बढ़िया है। आओ बैठा, आओ तुम बैठा, काहे? खटिया बैठा, आज कुर्सी है। आहा यार, अंदर ही है ना। आहा कि नहीं आहा? अरे यार, तुम वही बात करे, प्रधान के घरे पे आया, यो एक बार ध्यान दे। अरे हाँ, तो फिर तो कहा थे दुबे, कैसे आज हुआ, हुआ यार, बहुत दिन बाद आया यार। हाँ प्रधान जी, वही तो जमीनिया वाला लफड़ा हो गया रहा। तू यार का बताई, रोज रोज ये लफड़ा खड़ा करता है। अरे अब जनबाई करत। चला अच्छा, फोन कइ बुलावा उनका, तहा समझौता करवाई यार। ले भाई, फोन कइ बुलावा। अरे यार। हेलो, हाँ, कहत है कि प्रधान बोलत है। कहाँ है हो? आवा हियाँ के जौन यार, तोहार सबके का बताई, रोज लफड़े खड़ा रहा था। आवा हियाँ, आवा जल्दी घरे पे आवा। कहत है यार, बहुत देरी होइ गया बे, वो आए नाही। काहे आवे भाई, गलत करे है ना? अरे नाही, नाही यार, वो हाई दुआ की। हाँ। ए भैया, ताई उठा यार, बैठे। जय राम प्रधान। भैया जय राम। और का हाल है? ठीक है। का भाव, कहाँ ही फिर नवा लफड़ा खड़ा कर दिया यार? देखा, हम तोसे साफ साफ बताई दी, ई रोज रोज पंचायत करवावत है, ई लागत नाही नीक, ठीक है ना? तो का यार समझाए, तने में यार का चला जात? अच्छा बतावा, का जनी का हुआ है, वो लड़ाई ना दे यार, सब मिला। प्रधान जी, हमरे घर के मोहरवा के एकदम सड़क के ने एक चूर नहीं दे पावत है, बीम उठवा दिए हैं। काहे दे भाई, हम नहीं किया। दुआरे सड़क दे। अरे यार दुबे, उ सब ठीक बात या। अच्छा सब छोड़ा, ई बतावा, लड़ाई तोहरे दुई जने में है। हाँ। ई के आटे? ये हमारे गवाह हैं। ये गवाह है कि गदहा है, इनका पकड़ ले आए, हाँ? नहीं। यार, वो है गवाह वाले की आवाज का यार, छोटी छोटी बात पे हुआ है। अच्छा चला ठीक है, एक काम करा, कल हम आवत ही, वो जमीन के समझौता करवाई दे, ठीक है ना? बाकी यार रास्ता यार, अगला आदमी कैसे आई जाए बतावा? अरे प्रधान जी। गलत ना करा यार दुबे, ठीक है? उन्हों मनई है, उन्हों जिया ही दिया, ठीक? चला ठीक है। हाँ, कहा जा, तो कल आई के हम समझौता करवा देते, चलत जाब।